भाई करा का कहत हनु प्रेमवा? अरे ससुराऊ, हमार चिल्लात चिल्लात तो आँती सूख गवा। यही या, ऐसा जनात है। भाई करा यार, कस भगा चला जात है, चली देखी तो। कस हो भाई करा, कस हो? कैसे ही लंगड़ा चलत हा? का कहा? अरे यार, पूछत है कैसे तू लंगड़ा चलत हा? अरे छेड़ी चरावे गए रहे, गिर गए हैं। कैसे गिर गया है यार? हम कहाँ सरगै गए हैं? अरे यार, सरगै नहीं कहत है, कैसे गिर पड़े हा पूछत है। अरे वही मेड़ी के जात रहे हैं। हाँ। मेड़वा कटा रहन है। हाँ। गिर गए हैं उ नलिया में, लाग गवा। अच्छा। का सो भाई करा, नहा वहा के जमाए तो लेहे यहाँ। तोहका कहे तो तू नहीं नहाया, बतावा कहा, चला नहाई ले। कहाँ हम जाब गंगा नहाए, हम गंगा में ना नहा जाब। कहा तई चला नहाई ले। हमका भाई करा काम देहे, हम जाते काम करे आपन। का कहा? काम देहे हैं भाई करा, हम जाते काम करे आपन। जा तो फिर जा, जल्दी कह के आया घरे। का बे निमरुआ? का बाटे? का घटाई बे? घटावक नहीं, का बताई? घटावक नहीं कहत ही। प्रेमवा को देखिया का? कतौ गा होई घूमे, वही में देखा। एका चूमे बे? घूमे गा है, चूमे नहीं गा है। अच्छा, एहमो? हाँ, एहमो रह गा होई कतौ। अच्छा। बहिरा राम का जनी कहाँ से आई जाथिन? छुटकारा मिलन से। अच्छा यार, धनवो हमार खराब होइ जाता है, का खाबे अब की सीजन में? ई कहाँ यार बहिरा चलावत हमरे लगा। का रे ससुरऊ की नाती, का जाके हमरे भाई के बताया है तो? हम तो कुछ नहीं बताया, पहले ही बताओ, कहे बिना मारे है। का? कहे बिना मारे है। साफ साफ बता दे, नहीं मोहना तोरे डाल दे डंडवा। डंडवा कहाँ डाल दे? हम तो कुछ नहीं बता, हम तो ये बता जो तुम्हारे मुड़िया घसिया हुआ डाल रहा है। हाँ? अरे यार, कौने पगले के हाथे पाला पड़ा है आज हमार। हमका लागत हम मुँह मारे कहत है का? ए, रुक, रुक। का करत रे? तुहिन तो कहा कि मुड़वा मारा। बहिरे हस का एकदम से? कहाँ जाता है तू? अरे हमरे भाई करा कहेन है कि जा चारों घंटा मारत रहा, जेका पाया। तुहे भैरा, भाई करा एकदम से उहे यहाँ का? तो हम मारत ही भैया। पागल कर, रुक पहले। चल, चल अपने भाई करा लगे, चल, चल। गिरा दिन भाई करा लगे, चल अपने। यार भाई करा पता नहीं का आदमी का करे लाग है यार, अबे तक अउबे नहीं। का भा हो? यार इनका कहाँ भेजे है तू यार? हर 4 घंटा पे इनका मारे बिना तू भेजे है। का हो, तोका कहे रहे जाया हर 4 घंटा में जाए के अपन तेल लगाया, मलहम बढ़िया लगवाया, और तू हुनका मारे हर 4 घंटा पे चला गा है। तोका यार एकदमै कम सुनाए लाग है, पता नहीं का जनी का। का? अरे यार तू इनका सम्हारा बहिर सहिर का है, ये सब पता नहीं कहाँ से इनका पकड़ लाया है। का है? ये ला। का बा? का यार हमरे भाई के लहरा लगा के जाता है? अरे यार इनका सम्हारा तू, देखा इनका। भाई करा का कहत हनु प्रेमवा? अरे ससुराऊ हमार चिल्लात चिल्लात तो आँती सूख गवा। पता नहीं का जनी का सुनत है, बहिरे है एकदम तू। काहे गरमात है इतना? गरमाई ना, बैठ साले, हट। अरे राम हो। का हो, खनवा ले आई? हम ना खाबै। काहे का? हम गुस्सा नहीं। काहे बिना हो? काहे बरे कनवा में सट के बोलत हा? फाड़ दे दा का कनवा? कौनो हम बहिर थोड़ी यही। कहा तही जीजा आवत हाँ, जा आलू लेहे आवा। अच्छा। हाँ, जा लेहे आया, ठीक है? ठीक है। का तही भाई करा? का वा कहत ह? का तही यार, हमरे जीजा आवत हैं भाई करा, जा लेहे आवा उनका। रुक जा, हाथ गोड़ धोइ ली, तो जात ही लावा। ठीक है, जाए के लेहे आया, ठीक है ना? पटिया बकरिया खातिर यार। हाँ ना लिया भाई करा। तोहसे बालू नहीं, आलू मंगाए रहे हैं। का कहा भाई करा? अरे यार, बालू नहीं, आलू मंगाए रहे सब्जी बनावे बिना ना। हमका नहीं पता भाई करा, तुहिन कहे रहे, हमका का पता? अरे यार, तोहार जिंदगी कैसे बीती, हमका ई नहीं पता चलता है। का कहा भाई करा? एका जहाँ पाया है, एका उठाई जा रखिया बा। बाजारे चला जा, सब्जी ले आवा, आलू, आलू। भाई करा, हमका तोहार यह आदत नीक ना लागत। एक बार मंगउबे, एक बार कहबे कि जा फेंक आवा। भाई करा, यह अटकावत है कि जाके मन ना है ना। यार, लइ जाबे कि भाई, तोका हम देई दू तीन ठी, तू हमका बतावत हा, जारिया अटकावत है। जा जल्दी। ठीक है भाई करा। सैया काली साड़ी लइहा, कमर में छिप जाए रजऊ। भाई करा कहाँ जमाए जात हैं हो? अरे यार, तोका का कहत ही? जाता नहीं जहाँ जात हो, का हम तोका रोके यही? अरे यार, साढ़ू भाई के लइके आवा, गिर पड़े त, अंधा है त। ठीक है, ला तसला लइ जा, जात ही। ठीक है, जाते नहीं। कहो, केस तसलवा लइके चला आवत है? अरे यार, रास्ता में भाई करा मिल गए रहन, तो उनका हम कहे कि जा साढ़ू भाई के लइके चला आवा। यार, उनका कह रहे आलू लावे, तो बालू उठाए लाए। अरे यार, ऐसे बहिरा अंधा मनई तू कहबे करत है। ठीक है, तसला धई द्या। ठीक है। यही यार, ऐसा जनात है। अरे राम हो। का तो साढ़ू भाई? हाँ। अरे यार, आराम से चला यार। अरे यार। अरे हमरे जीजा काहे नहीं आए हो? वो चला गया है भैया चाटे। का हो? चटनी। अरे यार, हम कहे का, तू बता, बता। ले बैठा यार। इधर आवा। अच्छा। बैठा यहीं पे आराम से। अरे राम हो, अरे राम। आराम से बैठा यार, तोहका देखाता हूँ नहीं ना। पानी पिए के लिए आवत है। अरे राम। ले पानी पिया। लावा, कहाँ बाटे? या इधर है। अच्छा। उधर का के कट्टो होता है? लावा महाराज। ला पनिया। का हो? हाँ। साढ़ू भाई, कहत ही यार, भाई करा हम अब भेजे रहे, मिलेन नहीं का तोका रस्तवा मा? कहाँ मिलेन है यार, का कहत ही, हम पूछत पूछत तो आए, भला कहाँ एक मनई मिल गवा, साइकिल ले रहनी, चला आए तोहरे घरे ओके साथ बैठ के। अच्छा यार, पता नहीं का आदमी का करत है। का साढ़ू भाई? हाँ। तू कैसे चला आया यार, देखाबो नहीं भैया कतौ रास्ता में। पैरे से चला आए। कहत ही, का हो, तोका कहे जाए के लावे तो तू का करे लाग रहे है? का कहा? अरे तोरी बहिरा कहे कि जाए साढ़ू भाई के लेके आवत, कहे लाया, कहे नहीं उनका। का अरे यार, लाए तो वही। अरे ता तोरी बहिरा की, झाड़ू नहीं साढ़ू कहे रहे यार। हमका का पता, जौन कहे हम तौन ले आए। ढेर ढूंढे तो बाजार में मिलिस नहीं, मिलबो नहीं है। अरे यार, तोका पता नहीं का आज नहीं का होइ गया है। जय राम। का हो, इनका सुनाई उनाई नहीं देते का? अरे साढ़ू भाई, का बात बताई यार, इनके इतना इलाज कराए रहे, को ठिकान नहीं। का हो? नहीं, तेज बोला करा ना इनका। का हो, पंडित जी जब मंतरवा पढ़त रहा होइहैं, हाँ, तो इनका सुनाई देत रहा नहीं? कौन टम्पर यार? टम्पर नहीं कहत है, पंडित जी तोहका मंतरवा जब कहे होइहैं तब तू बतावत है। चल के बैठा उधर। कहाँ बाटेन? आवा बैठा। भैया जे जे वीडियो के देखत हा, लाइक और सब्सक्राइब और कमेंट जरूर करया भैया। और ओके निचवा जौन एठी घंटा रहत हा, ओका धइ के ऐसे टन्न से हिलाए द्या, ठीक है भैया? यही है यार घंटा। देखा यार।